पैसा हुए तो बैंक में डाल दिया, लेकिन रिश्तेदारी में ना दिया, वो खास कइके साढ़ू का। का बताई हम, साला सढ़ुआइन मुँह देखे के पड़ जात है यार। साढ़ू भाई, पालागी। का हो, कैसे? साढ़ू भाई यार, उहे पैसवा जौन दे रहे 1 लाख रुपया, उहे दे देते हैं यार। अरे यार, यही पैसा के चक्कर में जानता हम 15 बीघा धान नहीं लगवा पाए। वैसे बे हमार परती पड़ा है, रुका रहा, तहार पैसवा हम दे देबे, समझे? बहुत परेशान न करा। ए काका। हाँ। जौन मुरंगिया का पैसवा लावा रहने 1 लाख रुपया, ओका दे जमा के। अरे यार, तू ही बड़ा आदमी बात करता है, तो बीच में नहीं बात करे के चाहिए। तहार मौसी आवा, जा पानी लेके आ, भाग यहाँ से। कहो, ई बतावा, तूका घर बनवावे के पैसा, हमार कर्जा दिए के पैसा ना है तूका? अरे यार, रुका रहा यार, घरा बन जाए दिया, तहार पैसवा हम दे देबे। साढ़ू भाई, परेशान ना करा हमका बहुत ऐसा ज्यादा। है, कौनो बात ना।